दीपक जलाए रखना। मैया बिंदिया मिली है बड़े भागी से, मैया सिंदूर मिला है आशीर्वाद से, मैया सिंदूरा मिला है आशीर्वाद से, मैया मांगों का सिंदूरा बनाए रखना, बनाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना, ओ मैया हमको सुहागन बनाए रखना। हो मैया हमको सुहागन बनाए रखना। चली झरखइन काकी मिल ली ना, जाई जाए आज बजारे जाबे, सासू अम्मा से कहि द्याबे, भाई पैसा वैसा लावत जाओ, चली, काहे कि हरतालिका तीज आवे वाली हवे, अबहिनन से तैयारी शुरू कर दई, दुनिया भर के सामान हरतालिका तीज मइहाँ खरीदे के रहत है। हाँ, ई तो है मोटकी पतोहिया, तोहिन तो एक ऐसी है पूरे गांव की जौन हर त्योहार तो याद ही रखत है। मोटकी पतोहिया का कहित रहन, नहुआते तो तिनी के किंचा भा जौन है कि सागु बनाए हुए तो एक कटोरी हमरे घर मा दइ दिहिस। अरे हाँ, काहे नहीं काकी, एमा कौनो पूछे वाली बात है? देखो बहिन लइके आई तो कटोरी मा दइ जाई थे सागु। ओ मैया हमको सुहागन बनाए रखना। बूढ़ा के गोड़ रोज दाबत दाबत हम पंचे होइ जाइत है परेशान। यह लागत कि पैर के बदली गले दबाई दई, छुट्टी मिली जाए। हाँ? हे बूढ़ा बूढ़ भई काल भई हम का, हे बूढ़ा बूढ़ भई काल भई हम का। का रे पतोहिया? अरे न दबा खोए तो गोड़ न दबा। ई का आया जौन है सरापत हमका? कहाँ सासू अम्मा हम सरापित? ई तो गौनई आए गाइत रहन सासू अम्मा। अरे तुम पहुड़ा पहुड़ा अच्छे से दबाई दई। हम तो झूठहे के डेराई गए न है। हाँ बहिनी, अरे बहिनी बच्ची होरी, ई बीत के पतोहिया सबका मिले, सबका भगवान दिए। बहुत नीकी, बहुत गुणी, बहुत संस्कारी हमरी पतोहिया है। सेवा करव त नीकी पतोहिया है, आ ना ग्वाड़ हाथ जहाँ एक रोज दबाव, त वही रोज झारी गारी, झारी डंडा, वहाँ बरसौती बूढ़ा, तब पतोहिया नहीं नीकी होती है। तब पतोहिया तनी खराब बन जाती कि कहा पूरे गांव कह दिए कहू कि पतोहिया यत्ती खराब नहीं ना। जान लिया बहिनी होरी, सासन के सेवा चाहे जतना करव, लेकिन सास बड़ाई कब्बो करती नहीं ना। लेकिन आज हमार बुढ़िया पता नहीं कहाँ से कैसे बड़ाई करे डारत है। अरे बड़कई जिज्जी, अरे कहाँ रही सब जने खाना पीना खाई भए, तुमका वो नाई तरह है कि आई जाए बड़कई जिज्जी तो खावा जाए, और नहीं आई तो हमहू खाई लीना। बड़कई जिज्जी जाओ घर मा खाना वाना बनाए के रखी दीना, जाओ निखारी के खाई लिया जाए। कहूँ नहीं रहे ना छोटकी, गैन नहा झरोखाइन काकी के लगे। चला जा निखारी के खाई पी लिया जा, काम धंधा करत जाओ, जा हरियरी पतेरी ले आ जा सब जने। ले अउबे, ले अउबे सासू अम्मा, तुमसे एक बात करे है। अरे कहित रहन कि 4-4, 5-5 हजार रुपया दइ देतू, हमार हिस्सा 5000, 5000, छोटका के हिस्सा 5000 दइ देतू, मंझिला के हिस्सा, अब जाई त मार्केट करी आई त जाए। 5-5 हजार रुपया का करिहे रे तीनी की तीनी, कौन मार्केट करक है? अरे भुलाए गई अम्मा, अरे हरतालिका तीज आए रही 18 तारीख कइहाँ, त जौन है कि 17 मा कि 18 मा कन्फर्म नहीं है, लेकिन है। त सब जनी देखा टोला मोहल्ला के सब मार्केट मा जाए जाए के लावे लागी सामान, सब सिंगार और साड़ी धोती सब चीज। आखिर बरते न रहबे, अब बरते रहबे अम्मा तो तुम्हरे बेटवन का तो फायदा, उन्हन की तो लंबी उम्र के लिए बरते रहबे, मतलब बेटवा का फायदा है, तुम्हारा फायदा, मतलब तुम्हारा बेटवा लंबी उम्र तक का जीहे, त तुम्हारा सेवा पानी तुम्हारी बहुरिया अच्छे से करिहे, बेटवा रहिहे। अब बेटवा ना रहिहे त सेवा पानी को करी तुम्हारा? त ई खातिर 5-5 हजार रुपया दियो, आ हरतालिका तीज का हम पंचे बरते रहबे। हाँ? हाँ सासू अम्मा, भाई पैसा दियो, अब हम पंचे जाई शॉपिंग वॉपिंग करके आई जाए। बड़ा लंबा खर्चा बतायो रे, 5-5 हजार के मार्केट करे कौन जरूरत है? अरे 100-100, 200-200 वाली साड़ी ले आयो, आ रह गए 100 सिंगार, त 100-150 मा 100 सिंगार ले आयो। 500-500 रुपया दिहे दे तीनी जनन खातिर, आ 1500 मइहाँ तीनी जने शॉपिंग कर लिहो। जा फिर ठीक है सासू अम्मा, 1500 मतलब 500-500 रुपया मइहाँ त साड़ी ना मिलती नीकी, त 1500 मइहाँ तीनी जने शॉपिंग कर लिया बाय। त रह दियो फिर। हाँ, हरतालिका तीज के बरते न रहबे, अब बरते न रहबे त तुम्हें लड़िकवन के लंबी उम्र न होई, त कौनो बात नहीं न, फायदा तो तुम्हारे रहा है, और जब फायदा ही नहीं चाहतू त फिर कौनो बात ही नहीं न। हाँ? चला बड़काई जिज्जी, खाना निखार दे, चला खाए लिया चला। अरे मोटकी पतोहिया, गुस्सास ना, जा अच्छा, हमरे बटुआ मइहाँ पैसा हुआँ रखे, जा लइ ले जा, 10,000 रुपया रखे, जा लइ ले जा, उ कम परिहैं तो बनवरिवा से लइ लिहे, जा तीनी जने अपन लइ आ, खरीद ला साड़ी धोती। अरे वाह सासू अम्मा, बड़ी जल्दी फायदा के बारे में सोच लिहा। चल छोटकी आ मंझली, चल सब जनी बजारे चली बढ़िया, और लाई चले तीज के सामान। अरे यार सासू अम्मा, हम तो मजाक आए खैर करित रहन, ना देतू तुम पैसा तबहीं ना पंचे लइके आइत। आखिर हमरे पंचन के पति आही, तुम्हार बेटवा आही तो पति देव तो हमरी पंचन के आही। सुहागिन का हम नहीं रहा चाहित है, वो तो हम मजाक आए करित रहन तुमसे। जो पहिले न बताई देते कि मजाक आए करित रहन तो काहे क हमार रुपया जात है? अरे हम तो जानी कि जाना बरते न रहिहैं तीज, तो फिर का होई हमरे बेटवन कइहाँ लंबी उमर के लिए, तही खातिर हम डेराई गएन, आ नहीं तो हम पैसा ना देइत, वैसे लइके अउती ससुरी सामान अमान। चलो, चलो बड़कई जीजी, चलो, बटुआ मा से पैसा निकाल ले चले। Thank you, thank you सासू अम्मा। सासू अम्मा कहाँ चली गई? खटिया खाली पड़ी है। सासू अम्मा, ए सासू अम्मा, देखा लायन सब तीज के सामान। आओ देखा, आई खटिया पर लगाई दई। आइ गई तीन के तीन, बड़ी जल्दी मार्केट करके आइ गई। चला ये खटिया पर लगा सामान, देखी का का लइके आयो। ई का बा छोटकी, ई सिलाई मशीन घर के काहे लइके उठाए के चली गए रहा रे? अरे सासू अम्मा, पहिले सामान उतारे दियो, बताई था। सिलाई मशीन बिगड़ी रही त हम कहन मार्केट जाई त इही लगे इहू का बनवाई लाई। बहिनी, हमरी पतोहिया बड़ी होशियार, एक पंथ दुई काज करि लेती। देखा बहिनी, गई मार्केट तीज का सामान लावे, वैसी सिलाई मशीनो बढ़िया बनवाई लाई। यही लगे टेम के बचत कर लेती हैं। ई देखा सासू अम्मा, बनारसी साड़ी लायन है अपना सबका पहिने खातिन। एक हमरी खातिन है, ललकइवा वाली, आ यह हरकइवा वाली मंझिला खातिन है, आ जौन यह पिंक कलर है, पिंक मतलब गुलाबी, ई कहिन छोटका कि हम पहिनबे, हम पा पिंक कलर ज्यादा जचत। आ ई जौन इलो बिलो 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 है, इका तुम्हरी खातिन लायन है। आ एक जौन है इलो इलो है, इका लायन है झरखइन काकी के पतोहिया खातिन। आ एक जौन है ऑरेंज ऑरेंज है, इका लायन है बरखइन काकी के पतोहिया खातिन। हाँ? कई रे मोटकी पतोहिया, अरे अपने है पैसन मइहाँ सबकी साड़ी धोती काहे खरीद लाई रे? अरे वही जाने उनकी पतोह आही, झरखइन जाने, झरखइन अपनी पतोहन का ले है, बरखइन अपनी पतोहन का ले है, तो काहे लाए अपने रुपयन से रे? अरे नहीं नहीं सासू अम्मा, ऐसी कौनो बात नहीं, रुपया वही दिहिन ना अपनी अपनी धोतिन की, तो उनकी खातिन लायन, बाकी तीन ठई अपनी खातिन लायन, एक ठई तुम्हरी खातिन लायन, मतलब चार धोती साड़ी अपने घर के खातिन, बाकी सब जनी पैसा दिहिन अपने अपने धोतिन का हिस्सा। हाँ, तब तब ठीक है। अउर शौक सिंगार वाली सामान? शौको सिंगार वाली सामान सासू अम्मा लायन, 1500 तुम कहतू रही, यहाँ 10,000 का तो शौक सिंगार का सामान सब मिली, और खाए पिए वाली तीज का सामान, और 10,000 में यहाँ साड़ी, 15,000 में 5-5 हजार की तीनों जन की साड़ी आही। मने कुल मिला के कतना रुपया खर्चा करे रे तीनी की तीनी? कुल मिलाए के सासू अम्मा 25,000 रुपया का सामान लायन। अरे सासू अम्मा चिंता न करो, कहूँ से मांगे का नहीं पड़ा। ओमा तुम्हें पर्स में यहाँ देखेन, तुम कहे रहे 10,000 ले लियो, तो ओमा देखेन कम से कम ओमा 30,000 रुपया परे रहे, तो हम पंचे 30,000 रुपया लेके चली गए। अब 25,000 के शॉपिंग करेन, अब 5,000 रुपया लौटारी के बचाए के लायन। हाँ? अरे तुमसे पंचे से कहन ना कि 10,000 रुपया हमरे बटुआ से निकाल लिया जाए हमरे परस से, तो ई 30,000 काहे उठाई ले गई रे? वही कौना काम से धरे रहे? अरे सासू अम्मा, इहा तो एक काम आए। अब 30,000 रुपया धरी तो इधर उधर कैसे मांगी उधारी? आ कलुआ के बापो नहीं रहा घर में कि वैसे मांगी लई, तो हम कहन ला यही वाले उठाई लिहे जाई पूरे पैसा। चपत बैठाई दिहो भतार काटे लोग, चपत बैठाई दिहो हमारी। हम कहन ना कि 10,000 लई जाओ, अतहन में कर लिहो। 25-25 हजार का सामान खरीद के लाई है। हाँ? हाँ? आई सिलाई मशीन को बनावे कहिस रहे, वही में कतने पैसा लागी रे? सासू अम्मा तो वो तो अबे उधारी है चाचा की दुकान पे ही है, उन्हन की दुकान से बनवा लाए। हम कहन कि सासू अम्मा पैसा दे दिया है जब बाजार आई है तब। तो मशीन में कतने रुपया लागी? 5,000 लाग सासू अम्मा, 5,000। भतार काटा लोग मानिन हमका सत्यानाश कर दिन मानिन, बढ़िया बैठा दिन, बढ़िया चपत। अरे सासू अम्मा, बरते रहबे तुमने लड़िकन खातिन, अपने अपने पति देवन खातिन, मतलब तुमने लड़िकन खातिन, तो 30,000 का आए ही लंबी उम्र के लिए कुछ नहीं। हाँ?